कहो दीदी, ई बतावा, मानत ही कि तोहार पतोह घर गिरस्ती संभार ले बा, बनवत खियावता, नौकर चाकर के पेमेंट देत आटइ, कुल चीज पढ़ी लिखी संभाल लेहे बा। और का? तेकर ई मतलब नाई है कि खाली तोहरे पतोह तिजोरी के चाबी रखे, हमरो पतोह के त मौका देइ चाहे। अरे त चबिये बदे सब जने फूला है, त अपन उहे तोहरे पतोहिया करई धरई, कुल ले देई। काहे, हमार पतोह खुदई ओसी ज्यादा पढ़ी लिखी बाटई। अच्छा। हर एक चीज में तेज बा। मानत ही थोड़ा किचन का काम नाई करे, बस शहर वाली है। हाँ। एकर ई मतलब नाई है कि तिजोरी के चाबी अकेले ही ओई रखी ही। हमरे पतोह के बुरा लागत होए कि ना लागत होए? अब हमार तोहार जैसे पटत चला आए, हम सहे आए, कबहूँ जवाब तक नाई देहे। लेकिन अब इनकर से ना पटे ना, अंदर ही अंदर हमें कोसत रहथिन कि अम्मा तू कमजोर परत हू का, अपने जेठानी से कही नाई पउतू, यही नाते तोहे कहत ही। ठीक बा ने, तब जब नाई ऊ बाटे त अपन ले ले, वो नहे ले ले, तोहरे वाली, तोहार वाली ले ले, अपन हमार न ले, घर गिरस्ती, मनई मजूर, सबके देवई के होए पैसा कौड़ी, हिसाब हिसाब से कह दू देही लेही, और खाना पीना कह दू बनई के अपन देही। पूछ लेत ही ना बोलाई के, काहे के कि ऐसन न होए बाद में उन्हें भारी पड़ई। हाँ, तब दिन रात सोवत हिन हमेशा, और चाबी भी दमार करे हइन है। हाँ, चाबी। ए दुलहिन राशि, हे राशि, राशि बहू। हाँ मम्मी। ई कहत रहे, तिजोरी के चाबी बिदे त तू मार करे हऊ। हाँ। त दीदी के हमरे ई कंडीशन बा कि तब जेतना कर्मचारी सब जने अपने हियाँ नौकर चाकर हैं, ड्राइवर हैं, सबके तू पेमेंट देबू लेबू तिजोरी में से निकाल के, और ओकरे बाद खाना पीना किचन का पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर आए। ठीक बा। मंजूर बा तोहई ना? हाँ। सोच समझ ले एक दइया फिर, काहे के कि एतना जने के खाना 10-15 परानी के कुल अकेले बनवइ के पड़े, चाय नाश्ता बनवइ के पड़े, माजइ धोवइ के पड़े, कपड़ा धोवइ के पड़े, और वॉशिंग मशीनो बिगड़ा बा त। हाँ, चले। कुल कइ लेबू ना? हाँ। चला ठीक बा तब, चला हम देवाई देत ही चाबी। ठीक बा। कहो दीदी। हाँ। जब खुश भई हइन कि हम कइ लेबइ, कइ लेबइ, एक दइया परख लिहा जाए नहु के। चला ठीक बाटे, उ हम कहत नाई है तू जिन द चाबी। अब तोहार पतोह हइन, तू अपन देई के चाबी, अपन कुल करवाऊ धरवाऊ, जेतना होए मजवाऊ धोवाऊ, जेतना आवत हइन मनई मजूर, सबके खाना पीना, पैसा कौड़ी कुल देवाऊ लेवाऊ, हमें का करे के बा? हाँ दीदी, जब हम जिम्मेदारी इतने बड़े घरे के नाई संभार पाए, हाँ। त ये सबे कहाँ संभार पाई? संभार पाई। उ त तोहार बड़की पतोह इतनी अच्छी बाटइ है कि सीधे तरीके से केतना बोले, इतनी सीधी बाटइ कि कुल संभाल लेत है। बोलत नाई रच के। हाँ, उल्टा जवाब ना दे। जवाब ना अब हाँ, नहीं बोलत काँव काँव, छोट अहिन उनसे, तब ओका जवाब दे देथिन। तब बतावा। हम बोलित है कुल सही नाई है, उ तबउ सहत है तोहार पतोह। उ त सहबे करत है, उ हमार बहुत सहत है। इतना हम कह देइत, मार देब, गरियाई देब, तबउ नाई उ बोलत है। उहे तो। चला अच्छा जाई, हम उन्हें चाबी देवाई देत हाँ, ही। जा चाबिया देवाई दे, अपन करवावा धरवावा। हमें का, हमें बैठी रहब, खाना हमें चाहे, और मनई मजूर के हम देखत रहब, के के पानी नाई दिहिन, के के खाना नाई दिहिन, के के पैसा नाई दिहिन, कौड़ी नाई दिहिन, आपन हम देखत रहब। तब तोहई बताउब, तोहई बताउब, तोहरे पतोहू के ना कहब। चला ठीक बा दीदी। हाँ। हम ई चाहत हई कि तू घरे के बड़वार रहू, जब तू अपने पतोहू के अपने हाथे चाबी दे रहू, त हमरे पतोहू के तोहई चाबी दे अपने हाथे। हम यही घरे के मलकिन नाय बनई चाहत हई। तू नाय बनई। और हम चाहित, हमार त मन नाय न उनका चाबी देइ के, हम चाहित जे बड़ बड़वार रहई, तू घरे के बड़े रहू, तू थामहू, हम छोट रहे। अब एउ छोट ही नहीं, चुप रहे, चाहे बड़की पतोह के दे हऊ है, उ सम्हारे आवत आटे ना, ऐसे चला आवता। और का? लेकिन जब ए डंडा डाले हइन, हमें कोसत रही कि अम्मा तोहार ये घरे में इज्जत नाई ने, नाई ने, ई ऊ मार ताम झाम। हम कहे एक दइया तोहसी बात कइ लेई। भले कइ लिहू बात, लेकिन एक चीज बा, हम चाभी तोहई दे देबै, तू दे अपने पतोहू के। नहीं कहबू, तोहई तो दे दिहू उठाई के, तोहई तो दे दिहू, अब करवावे, देखवावे, हम ई कुल जिम्मेदारी न लेबै। चला ठीक बा, तब अपने पतोहिए चबिया मंगाए ला, दे देई। हाँ, मंगाए लेब चबिया, चबिया में नाई कुछ धरा बा। ए दुलहिन, दुलहिन, ई चाभी लियावा त। हाँ अम्मा। चबिया लियाऊ? हाँ अम्मा, लियाई है। हाँ, द चबिया दे देई। अब तोहार छुट्टी होइ गया। कौनो बात की चिंता जिन किहू, कुछ चोरावत पचरावत त नाई रहू न, लेत देत त नाई रहू न? नहीं, अम्मा। नैहरे ससुरे त कुछ नाई पठवत उठवत रहू न? नहीं, अम्मा। तब का, तब तोहे चिंता कवन बा? चाभी दे देत हई, वो उनकर पतोह मांगत हईन, आपन करवइहीं धरवइहीं, पैसा कौड़ी कुल आपन देही लेही मनई मजूरी के। अरे दीदी, हैं? सीता जैसन पतोह के ऊपर शक जिन करा। शक नाई, देखे, कुल बिटिया पतोह एक्कै तसमान नाई होतीन। हाँ, हथलपकी होबई करतीन के अरे बहिनी, धई लेई, अपने नैहरे पठाई देबई। हाँ, तुहै पूछ लेत हई, अगर लेत देत होई त नहीं तकलीफ होए, और न लेत देत होई, खुशी मने दे देही के हला ला अम्मा, दे दे जेके देवई के होई। गोपी बहू, तोहे कौनो तकलीफ त नाई ने? नाई छोटकी अम्मा, काहे हमें तकलीफ होए? देखो कितनी सीधी सादी बा तोहार पतोह। का? हमार पतोह बहुत सीधी बाकी। तब? दे दीदी चबिया। हाँ, हला ले चबिया दे दे अपन। बहू, ए राशि बहू। हाँ मम्मी। ला चाभी, चाभी कहत रहू। राशि। हाँ। आजू से पूरे घर के जिम्मेदारी अब तोहरे ऊपर आई बा। हाँ। अब सीरियस रहू काम के लइके, ई नाई कि ऐसे उड़ान डकान करी। सोचत ही न दीदी, हाँ। कुछ इनसे बनवाई। हाँ, आज तक के कुछ बनाए नाई है। आज तक बनवाए नाई है, तो हमार पतोहिए कुल बने बने देत रही। हाँ। वो तो कुछ करते ही नाई रहीन। उहे चीज। आज कुछ बनवावा, देखी इनका सहुरवा चबिया त लइके झुलावत हईन। हाँ, टांग के देखत हईन, कौने किता के चबिया बा। कहो पतोहू, नाश्ता में का का बनाई लेथू? पोहा, उपमा, हलुआ, कुल। और? बनाई लेत है। आलू कौर लेत है। और? और बनाई लेत है। पकौड़ी अकौड़ी? हाँ। चाह बनवाई और आलू खूब बढ़िया के कौरई। और गोपी बहू, तू रसोइया में ना जाबू। नाही, गोपी बहू काहे के जाई? हम जाए न देबै। हाँ, एक्कौ मदद जिन कराऊ, कुल चीजें करही, ई नाई कि चली हाथ बटावै लागी, ना? हाँ, जा, तू आज आराम कर, जा बनवा। नहीं पतोहू, जाऊ जिन, कुछ मांगई, लेकिन दिहू जिन, आपन ले ले, ले ले कुल करी। और जिन बताऊ कौन डिब्बा में कवन मसाला रखा बा। ठीक बा। हाँ, जा तू। ए अम्मा, साड़ी नहाए छोड़े हो का? हाँ, साड़ी छोड़े है, जा धोई ना आवा। ठीक बा, धो। हाँ, धोई ना आवा। काहे ओने धोइही का? हमार पतोह धोई देही न दीदी, काहे उनसे धोआवत हऊ? के जाने कहे कि उनकर सासु हैं, अपन धोई। ऐसे काहे? अलगौजी थोड़ो घरे में भवा बा, ई कुल हम थोड़ो होए देबै। राशि बहू सुनत? तो रहै देहु पतोह जिन धोवा, वही धोइही। सुना, इहाँ आवा। का मम्मी? पहिले जा नाश्ता बनैले, चाय बनावा और आलू कौर दे छिमी उमी डाल के। ओकरे बाद अम्मा तोहार साड़ी छोड़े हईन है नले पे, ओका धोई देहु ना। ठीक बा। हाँ जा, काहे ना करिही दीदी? उ तो करबै करिही, तो करवाउबू तब करिही। हाँ, काहे ना करवउबै? हाँ, जब चाभी बिदा मार करे हईन त समझ में त आवे कि चाभी के कीमत का होत है। का होत है। तब? चबिये लिहे नाई बड़कई बा। ओका गुना सहुरवा कुल देखावे के पड़त। उहे तौ न। हमार पतोह केतना दिन से आज 3-3, 4-4 बरिस होई गया। सम्हारे बाटई। हाँ, एक्कौ मनई के मजूरे के और पैसा के कौड़ी के कौनो तोहार उ भा है? कभौ नाई। हाँ? एक्कौ हिसाब नाई बिगड़ा। एक्कौ हिसाब नाई बिगड़ा। पैसा दौड़ी आवे लेके। और इतनी अच्छी बा बेचारी, कभौ 1 रुपये जीभी पे नाई धरत। नाही, जीभी पर न धरे, नैहरे ससुरे बदे न चोराई पचराई के धरे, पूछे है हम। कहत है, "नाही अम्मा, हम ई कुल नाई करी थी।" चला ठीक बा, इंतजार करा, बन के आए। हाँ, चला। हत छिनारी के, हमरे त कुछ बनावे नाई आवत, इहो नाई पता बा नून कौने डब्बा में बा, मसाला कौने डब्बा में बा, हरदी पता ही नाई चलत। बस दीदी बनाई बनाई देत रहिन, बेडे पर आराम से खात रहे। कैसे बनाई, हमें नाई समझ में आवता। दा छोटका, मदद कराई देई तहार। तोहरे मदद के जरूरत हमें नाई बा, का हम लड़के लाग है क्या, बनाई न लेबै? केहू देखत नाई, दा मदद कराई देई, आलू ओलू चीर देई। जरूरत नाई बा है, ऐसन बनाई देब ने सब अंगूरी चटिही, जानू। चहिया धरे हू, अम्मा कहे रहीन। देखात नाई बा है, टोपा चढ़ा बा, अखिए कम फरिया से का? देखत तई। तब का बोलत हू? हमार अखिए फूटी नाई ने बा। बा। तने सब कहीं बोलती नाई, इतना पकड़ पकड़ करत ही। कुल सामान जानत हू ना, काउ काउ डलात है? हाँ, जानित है, सिखौबू का हमें? आजुक लड़के लागा ही। ठीक बा, बनाई लू तब। नहिकार दे, झूठे बताए होतिन त अच्छा रहत। अब चीनी नाई, अरे चाय बलक गई बा, चीनी जल्दी से नाई। अरे चीनी ये सभी पिसवाई के लियावत ही, पीसा पिसान। कितना मिहीन बा है, नाई देता ही मजा आए। कितना ये सभी बड़वार हईन। बहुत निक चाय बने। और कौन आई जात है? चाय पत्ती, चाय पत्ती। का हवई? चाय पत्ती आई होई। करिया होए से मतलब चाहे जवन रहे। और कौन आवत हिन? कुछ पता ही नाई बा हमें। आदी, हाँ, आदी होइ गे। बस अब चाय बलकै के इंतजार बा। पाती ओती लियाइब, नाई देबे मस्त से। आलू अइसन कउरब ने, सब जने प्लेट चटिहीं, हाथ छोड़ के प्लेट चटिहीं। अरे, हमें पता नाई बे आलू कैसे कउर जात है। एक काम करत ही, मम्मी के फोन लगात ही। मम्मी हम जब कुंवार रहे, बहुत मस्त आलू खियावत रही कउर के। हेलो, हाँ मम्मी, पा लागी। अम्मी, आलू कैसे कउर जात है? हाँ, चाभी दे दिहे हैं, इन्हें कहत हैं कि हम कहे, "मम्मी, हमें चाभी चाहे, चाभी चाहे," तो कहत हैं, "चाभी ले ले, पर नौकर चाकर के कुल पैसा दो, तिजोरी खोलू, कुछ चोराऊ जिन, और घरे में कुल काम करू, बर्तन माजू, कपड़ा कचारू, वॉशिंग मशीन खराब होइ गयो बा है।" आलू कउरे के बा। अच्छा, तेल नाइब, मटर नाइब, आलू नाइब, कुल उही में नाइब भूज देबै ना। जब मम्मी रे खाए लेइहैं सभे ने, जब तारीफ करी तब तोका फोन करब। ठीक बा। हाँ, अब हमरे आई गवा आलू कउरई। छिम्मी नकोल ले, आलू काट ली, भूज देता ही, मजा आए खाई ही तब। अरे दीदी, अब बनाए के लियाए हमार पतोह, खावा जाए ना। हाँ, और का? हाँ, अगर अपने नैहरे में बनाए चुनाए होए और इतना दिन यहीं ओकर बड़की जेठान बनवत रही, देखे होए, तब का? त नगद बनउबई करे। बनउबई करे। और का ना? हमरे तो खूब भूखउ लाग बाटइ। भूखउ लाग बाटइ, अपन खूब खाई लेहू मांग मांग। हाँ, और का? अरे तोहरे पतोह तो हउवे, हमार पतोह होते त लजाबउ करतू। अब अरे, आई गई ने त। हाँ, ले ले। पहिले आलू कौरा खाई जाई। बहुत नगद लागत देखइ में। हाँ, देखे में तो अच्छा लागत, तब खाई जाई तब पता लागे। नगद बरस के नुनवा कम बा। नून नाई, नाई बा का? नाए होए, कम बाटइ खाली। कम बाटइ कि नाया नाई बाटइ? अरे। दुलहिन, नून नाई ना का? मम्मी से फोन लगाए रहे, पूछे मम्मी कैसे बना था, तो बताए ना, नून नवाबे नहीं करीन। का जाने नून नाई के भूल गए होई। ले, मम्मी से पूछ के बनवाता तोहार पतोह। आ हमार वो के वैसे ही बनैने आवत रही, कभऊ न फोन लगाए से। का दुलहिन, इहे करबू, नेकुरा कटाई दहू? नेकुरा तो कटाऊ खाली चबिये बिदा मार करे रहू। पूरा मूड खराब कइ दहू। केतना नगद कुछ बनाई देइहीं दीदी, जब नूने न जनाए त का मतलब? सूरा काबू में नहीं, चाभी ना लेतई। हाँ, वो खुशी भई रही, तू दवाई दू, हम दे दिहा। छोड़ा, चाहिए तो नगद बनाए होए। हाँ, ए दीदी, जाए दलु ये जिन खा, नून नाई के वहाँ मिलाई देही तब खाऊ। हाँ, नमक चाय पिए, चाय नगद होए। हाँ, चला। हे भगवान हो, नून अगबई ना आवा। अरे, हम चीनी ना आए रहे, बुक्का चीनी रखा रहा ने। तोरे सब बुक्का चीनी रखा बा, हाँ। कहाँ हमरे सब खिए बुक्का चीनी रखा बा? चीनी एक डब्बा में रहा, इतना बड़ा डब्बा में। उ त नमक रहा पीसा हुआ। इते जहर होई गे मुँहई हमार। गोपी बहू। गोपी बहू। मारा वही नगद रही बनाई के लिए आवत रही। ए पर बैठा का नीचे बैठ गया तू? बैठा ऊपर आई। ई कहत रहे, ए बनवत रहिन, तेन्हे बताऊ नाई का, नून चीनी कहाँ बाटइ? सासू अम्मा घरे बतावे त कहतन, "तू रहे त बतावे कि हम कुल जानित है।" तो हम अपन चली आए, हमका कुछ सामान जान थू न कहीं। हाँ। बतावा ला, हर के बावजूद ई गबऊ किही बतावइ बिने, तबो तू नाई लिहू जानकारी। घपाघप चाहे जौने झोंक दिहू। अरे राम हो, दिमाग खराब होइ गया। गबई नून नावा बाटे। चहिया में चायपत्ती जनात रहा। चायपत्ती का जनात रहा? ए, जब नूनइ झोंका बा, कुछ समझे में नाई आवत रहा, काव डाले हऊ। आवत का बना बा, काव नाई बना बा। आदी। आदी? कहाँ आदी मन जनात रच के हऊ? नूने के आगे कुछ जनात रहा, दीदी? कुछ नाई, कुछ नाई जनाता। जीव जुड़वाए दिहिन। हमार पतोह एतना बढ़िया बनइ के चाह लियावत रही, आलू कौर के लियावत रही, चबिये बदे उ भई रहू अपने। चबिये लेब कुल बड़ी बात नाय होत दुलहिन, घर सम्हारब बड़ी बात होत है। हाय, हाय। इतना अच्छे से कुल अकेले कहीं ना आवत रही। बतावा। जाए दे दीदी, होइ सकत है गलती होइ गई होई, अब के जान कुल चीजिया अच्छे से कराई। हाँ, हम संझा के खाना बहुत बढ़िया बनाई। अब एके मौका दइ दे, बढ़िया कुल बनाई लेके जान। ठीक बा, मौका दे देत है, लेकिन हमें अच्छा ही खाना चाहे। बनैले कुल जेतना समनिया हमार पतोहिया बनवत रही, गोइठा बनवत रही, दाल पूड़ी बनवत रही, आलू के पूड़ी बनवत रही, रिकवच बड़ा बनवत रही, पकौड़ी बनवत रही, कुल बनैले तोहर पतोहिया। जेतना हमार पतोहिया बनइ खियावत रही। उ नामो न सुने होए कुली के। अब पता नाई। कहि त दिहिन पोहा बनाई लेइत है, उपमा बनाई लेइत है, गइन घोर के चली आइन है। एका हर के रहे कि जिन जाऊ रसोइया में, तबो गई मदद करावे बिने, हाँ। तबो नाई जानकारी ले ली। का कहई? कहई कि तू रहे दे, बताओ कि हम जानित है, सब कहीं उंगरी चटिही। उंगरी चटिही कि कपार फोड़िही प्लेटे से आपन। कैंची लिया जिभिये काट ले, इतना नून जनात आटे। ए, तब मन नहीं करोवत हमार की जिभिया की, अच्छा ही नहीं लागत। लेके जा, हटावा। लेके जा। जात है मम्मी के फोन लगाई। जाए मम्मी के फोन लगावा। मम्मी के फोन लगाए लगाए काम होता। ई तोहार पतोह है नी, हमार इतनी अच्छी पतोह की 3-3, 4-4 बरिस से हमार पतोह बनवता। केहू शिकायत अच्छी कह दी? हे दीदी, हम का कहत ही, संझा खाना भले कह देत हइन बनवे बिदा, हाँ। लेकिन हम चाहत हई अलग से गोपी बहू कह दे बनाए देई। काहे के कि ओ पता लाग बनाइन ऐसे जुड़वाए दिहिन त हाँ। इतना मनई हैं, सब ड्यूटी से आई जइहीं, हमार आदमी आई जाए, अउ बेटवन आई जइहीं, त का कहिहीं? का कहिहीं? हाँ, एक काम करू, 10 जने के खाना तू अलग से बनाई ले पहिले ही। ठीक बा सासू अम्मा। हाँ ना, ओकरे बाद किचन खाली कइ दहू, जइहीं ओ बनइहीं। हम बताई, पहिले बनई खटाई लेबै, हाँ। सब्जी, भात, रोटी कुल बनई खटाई लेब, तब वो अपन बनइहीं। हाँ, हाँ, ठीक बा, जा। दीदी हो, इन्हीं सबे के पता त चले कि चाभी कीमत का होता। हाँ, और का, चाभी खनवा हम बनवाए देत ही अलग से, हाँ। लेकिन तब उनसे बनवाउब, देखी बनाई लेथिन। ठीक बा, बनवावा। उ त हम जनते ही रहे को बनाई न पइहीं। और का? हाँ, हम पहिले ही जानत रहे। तोहार पतोह जवन है न, सीखे पढ़े नाई है न बाई कुछ। अरे दीदी, तू कहत रहू, गाँव में करा, गाँव में करा। हम पगलान रहे, सिटी के लेहे आए शहर से, अब कौनो किरिए के नाई है, खाली उहे थोबड़ा देखा। का गोपी के बहू के मोह नाई निक बाटे? हाँ, काहे के नाई निक बाटे? तब? हाँ। इतनी सुंदर गाँव से पतोह तू लियाऊ, हम तो और गिरस्ती सम्हारे बा। हम कहा गाँव के पतोह रही, बनवई चुनवई कुली अपन जनही सुनही, उ परदेस से तू लियाई हऊ, उ चाभी बदे फूलत बा देखत हऊ अबहीं से। अपन ले चाभी दे दिहू, अपन हम दे दी है, अपन बनवावा खाऊ कहा। हम त न अच्छा होत, हम अपने पतोह से बनवाई खाब। अच्छा, जाए दे दीदी, तू चिंता जिन कर, बैठी रह, हम जात ही देखी थे कौन का करत है। हाँ, जा देख। ना, तनी नजर रखी आड़े आड़े, हाँ, हाँ। पता त चले। तब का? हाँ, ठीक बा। जा अपन देखा ताका, और हमें भैया अच्छा ही अच्छा चाहे। ठीक बा। हाँ, गोइठी गोइठा हम अपने पतोह से बनवाई के हम खाई लेवा करब। पूड़ी बनवत है, गोइठा बनवत है, पकौड़ी काढ़त है, कढ़ी बनाई दे, रिकवच बनाई दे, हमार पतोह कुल करत रही। जवन कह दे, उहे कुल बनाई के धई देत रही। देवरानी है, चाभी बदे देवरनिया फूली रही, पतोहिया फूली रही। ले ले चाभी खा, बता लागे। मारत गइन, हमार मूड खराब कइ दिन। इतना मन से आलू कौरे रहे कि खाए ले जही, निक लागे, अंगुरी चटिही। मम्मी के गलती रहा ना, नून नाई नवाए से। फोन लगाई अची। हेलो। हेलो। हाँ मम्मी। का रे? डांट खिवाई दू हमें। काहे, का भा? अरे नून नाई नवाऊ आलू में। अरे भतार गाड़ू, नून नाई नाऊ। हाँ, तू ही कहा था ओमन नाई के भूज द, निक होए, अंगुरी चटही। हम कहे अंगुरी चाटे लगी तो फोन करब तोहई। बियाहे के पहिले तबई कहत रहे ना, बिटिया सीख ल, सीख ल, तब त उड़ान डकान मारत रहू, लवंडन के लई लई मूवी देखे जात रहू। हाँ। ला। देखावत रहू न तू, डांट खिवाई दू हमाई। अब कहत रहे ना, बिटिया काम कइले नहीं त भोगबू, भोग अब। का अब तू फुर्सते होइ जाऊ का? तब तक कहू ला, बड़े घरे में बियाह कइ मम्मी जाब रानी बनब, ला नौकरानी बना जा, पोछा लगावा। हाँ, तिजोरी के चाभी पाए है, तोहे का पता? ओमन लाखन रुपया बा। हाँ, का? लाखन रुपया बा। लाखन रुपया? अरे मम्मी, तोरे बोले नाहीं आवा। ए बिटिया, का? वही में से 50,000 झटक के हमका दे दे तू। कैमरा लगा बिटिया के माई। अच्छा रख रड़कट तब। हमार मम्मियो ना पैसा के चक्कर में पगला गई बा, लालची हवै। चाउर बीन लई, बनाई दे, फिर से जुड़ाई जात जाई, फिर डांट खाई। पता नहीं पानी केतना ना जात है, पानी ना जात है कि सीढ़ा ना जात है। का करत हौ छोटका? आँखी नाई फरिया तो चाउर बीनत ही, जुड़ाई गया उन्हें, करेजा तो जुड़ाई गया, डांट खिवाई दू सबसे। काहे छोटका, मार करेजा जुड़ाई जाए? हाँ, कहू, तू बतावे सोचत रहू, तो बताई नहीं सकू, एमन चीनी बा, एमन नहीं बतावे वाले बताई देत हन, पूछते नहीं बताई दी कि नहीं। हम बतावे तो गए रहे, तू तो भगाई दू हमें। हाँ, जा तू, हाँ, जरूरत नहीं तार हमें, हम यूट्यूब पे देख देख बनाई लेबे कुल खाना। संझा के हम बनाई देई। जरूरत नहीं कहत ही, जा तू ना, हम यूट्यूब पे देख देख बनाई लेबे। ए दुलहिन। हाँ, अम्मा। अच्छा, ई कहत रहे कि जौन तिजोरिया बाटइ न, उही में हमार साड़ी रखी बाटइ है। चबिया त हमरा लगे ना है, नौकरे लगे बा। हाँ, त चबिया उनसे मांग ले ना, उहे मैं चाहत रहा, एक जगह पार्टी है, उनका देइ के बाटइ। ठीक बा। हाँ, जा उनसे मांग के चाबी हमरे दुलहिन से लइ आवा, साड़ी दइ दे, अउ वही पे 1000 रुपयो ले जाऊ ना, देइ के बाटइ। ठीक। हाँ, जा, जा लइके आवा, हम खड़ी हई। हे छोटका, कहाँ बाऊ? छोटका। का भा दीदी, खाना ना चाहे का? नाही, चाबी दे, तारे मक साड़ी देख रहा। हम तोहे चाबी ना देबै। हम चाबी मांगत रहे, कहत रहो अम्मा से पूछ ले तब दे, हम अम्मा से पूछ ले तब देबै। अरे तारे मक साड़ी देख रहा ना कि उके उहे कहीं जा, हमरे पतोह से मांग ले। अब हम कुछ तू चोराई लेबू, नाम लागे हमार कि चाबी तू ले हो, तोहे चोराए होबू। देखा हम तोरी तरह चोट्टी नाही है, समझू? तो हम का करी? हम चाबी अभी ना देबै बस। जैसे तोरे अम्मा के बताई देब, कह देब चाबी ना दीहिन। हाँ, जा बताई दे अम्मा के और दादी के। अम्मा वैसे ही हैं, बड़की पतोह के लोलो लोलो करत रही हैं। ले आऊ तू छोटका। अम्मा, तार पतोह चाबी ना दीहिन है। चाबी ना दीहिन? हाँ। ई कवन बात भवा? हारे गाढ़े बिदा चाबी न देही? मलकिन होइ गई हैं, त एकर का मतलब कि चाबी न देही हो? कहत हन हम अपने अम्मा से पूछ लेब, तब तोहे चाबी देब। अम्मा कुछ चोराई लेबू तब? राशि बहू, यहाँ आवा। का भा अम्मा? काहे चाबी मांगी त चाबी नाई दिहू तू? तू हमसे नाई मांग सकतू, चाबी हमरे लगे बा है त। तब बोलाए है, ए नहीं पहिले आई गए, ए नहीं से मांग ले त का भवा? आज ड्राइवर के घरे एनिवर्सरी है, उनकरे मेहरारू कर उनकर, तो हम सोचे उनकरे मेहरारू दई दे धोती और 1000 रुपया, तो तू चाबी खोस ले हू, नाई देता हू। दे हर चाबी, हमहू के मांगे के पड़े का? तोहरे आगे गोड़े गिरे के पड़े हमहू के। ओ चाबी ले रहन, हम मांगत रहे, नाई देहिन हमें। तो तोहरे ऊपर उन्हें नाई भरोसा बा, जानत हन तू कैसन हऊ ना। तो हमहू के उनके ऊपर भरोसा नाई बा है। कब कहिए काऊ चोराई दे रहीन, तू तो तीन चार दाई इनकरे बेडे के नीचे से गायब करे हऊ सामान। अपने मम्मी के दई देथू नोटे के नोट, तोहर मम्मी एक ते तनी ललचही, जब फोन आए तब कही बिटिया ई दई दे, बिटिया ऊ दई दे, आए रहीन अंगूठी निकाल लीन अंगूरी के तोहरे। तो हम पहिने रहे तो निकाल लीन तो का भा? रहा तो हमरा ही ने। मुँह देखाई दे रहे, तू ठाक दे देबू महतारी के। अब बहस जिन करा, जा खाना बनवा संझा के। दिमाग चाट के धई ना आए हैं इन्हें, ना कई मेहन करे हाथे में चाबी दे दे है। अउ एक दइये कहे दीदियो उन्हें दे दिहिन कि हाँ ले, हर के होतिन त हम देहन न होइत। औ सीधी सादी हैं, कहिन ले लई ले, ले अब जा लई के आवा। तोहरे ऊपर हम आँख मून के भरोसा कई सकित है, उनकरे ऊपर नाई। ठीक। जा, 1000 रुपयो निकाल लू गड्डी में से, अउ साड़ी लेके आओ फट्टा, समय देख बाटे, हम बैठी है, लियावा। साया गन्हवाई नहीं ही बूढ़ा, चाभी के चक्कर में धोती कचारी, कटकटान बर्तन माजी, नाहीं कि खाई खाई के ओमन पानी नाहीं रच के घंघोर के बहाई दे, नहीं तो झुराई जात है खाना। उही में जे कख चाउर छोड़े रहा थे, उही में घसत रहा, घसत रहा, तब जाके छुटाई। ले, तोहरे अम्मा के साड़ी निकाल के दे दे, ताला मार दे है खूब बढ़िया से। हाँ, जा। लागत है तिजोरी के चाभी हमरे लगे कुछ दिना बस रहि जाए, अब लइ ले जइहीं। चलत है यार, तिजोरी साफ कइ देबै, ऐसे अच्छा तिजोरी साफ कइ देबै, कपड़ा न कचारे के परे, बर्तन न माजे के परे, चाभी दूसर केउ लइ ले, मजही अपन कचरही। चलत है तिजोरी साफ करब, बूढ़ा के साया छोड़ा, कचरही अपन परा रहे त। अब केहू देखात नाई बा, अब खोली। इ त पड़पड़ात है, पता न चल जाए सबके। आवत त नाई बा है केहू ने। सोना ओना खूब रखा बा है, पता न कनी कैसे खोल जात है। अरे, अंगूठी बड़ा मस्त लागत है। रख ले और होए अबई। इतना बड़ा बड़ा झोला में इतनी नान नान चीज, हम तो सोचे हार और होए। होए त हइये। का बूढ़ा के कई बा का? ई कनी कैसे खोल जात है, बंद कई जात है। अरे बाप रे, कितना सुंदर हार। रख दे जल्दी जल्दी, नहीं तब हाँ देख लेइहीं। बस चाभी साभी ऐसे ही रख देबै ना, कुछ न पता चले। अरे, ई ओजन लागता। एमन मजे खोए तब त मजा आई जाए। अरे हाँ, सही कहे, कितना सुंदर सुंदर बा, बाद में देखब। अब हाँ देखब त चली अइहीं केहू जनी ने, होई गए। इहउ रख लेत ही। अबे का जानिन हम ये सभी। अरे, इतना पैसा रखे हइन। लाखन रुपया त होबै करे। बाप रे, नई नई गड्डी, कने कहाँ से बुढ़िया पावत ह कुल। और बाप रे, मजेक बा है पैसा, मजेक बा, मस्त रहे। हमरे लड़के बच्चा होई त बियाह, हमरे चक्कर आवै लागे अब। हाँ, गिनी का नाई, अब हाँ आई जइहीं। बाप रे, परसौ रखे बा बुढ़िया। अरे, 50-50 का नोट। परसिया रख देते, जौने मालूम न चल। अरे, 10-10 के इतना ले। पचासौ के बा है, इतना पैसा त हम आँखी नाई देखे रहे, गिर न जाई हम ही। रख लेत ही कुल, जल्दी से निकली नहीं त आई जाए केहू। बंदौ नाई होता है, यही बदे त हम तिजोरी चाभी लेहे है। जल्दी से ताला मार के निकल जाई। पतोहू। का मम्मी? का करत हू हियाँ? कुछ नहीं, ताला मारत रहे। ला, अब चाभी तू रखे रहा करा, जाना तू ना हम एहर ओहर रही थे। हाँ, यही हमहू कहै वाली रहे। हाँ। हाँ, हम कहे चाभी फाभी तोहई दे देबै त नुकसान होइ जाए, जानत ही तू चोट्टी नहु लाख बा ना? हाँ। हाँ, लाख त बा। चला ठीक बा, हम जात ही त। हाँ, ठीक बा। बाप रे, पर्स ये जना लाते कहीं अंदर ढकेल दे, नहीं त वहाँ देख ले होतीन। अब जात ही पेटी में रखई कुल। जल्दी जल्दी जाए, नहीं त वहाँ केहू देख ले। कहाँ जात हू छोटका? अरे जात ही साड़ी सियावे दीदी। ई तो झोलवा कपटिया में रहा। हाँ, उमन हमार सड़िया रहा ने झोलवा में, यही राते हम ले लेहे। अच्छा, का इतना जोर जोर भागत हो? कुकुर घरे देब का? नाही दीदी, कुकुर नाही घरे देब, जैसे हाड़े गाड़े भी कुछ पर ओर जाई, जाने तो हम सब बड़कवा हई, ब्लाउज व्लाउज रहे तब इन्हें निक साड़ी पहनबै। हाँ। देखी साड़ी कैसन बा? अरे नाही दीदी, सिवा लेबे तब निक लागे ने। अच्छा, पहिन लेबू तब देखबू का? अरे सड़िया ना लेहे है, सड़िया तो घरे बा है, उ ब्लाउज लेहे, साया लेहे, फिटिंग करवावे जात है। साड़ी लिया रे, देखाए रहे, रचिक देखाई दे तूने। अरे नाही दीदी। जना तहार चोराई लेब का? देखाऊ तू ने। पहिने, पहिने तब। बप्पा रे बप्पा, पैसा लग तू भागत हो, ई साड़ी है, हाँ? ई साड़ी है? इतना पैसा लग भागत हे दीदी, उही में रखा, चुप रहा, आधा तोहई देबै। नाही, हम पैसा न चोराए है, न जानी। रुका, अम्मा के बोलावत ही। नाही। हे अम्मी, अम्मा। नाही दीदी। का हमार मोहना दाबत हुआ? अरे, जिन बोलावा अम्मा के। तू चोराए के सोचे तो हमरे पर इल्जाम लगाई देई। ए अम्मा, हियाँ आवा। हाँ, तार पोल खुले। का भा? या देखा, अपने पतोहू के। हम अपने पतोहू के नहीं, ए चोराए हैं, ए लइके भागत आइन, हम पकड़े हैं। नहीं अम्मा, हम तोहर कसम खाई लेम, लेकिन हम ना चोराए, ए चोराए हैं। लइके भागत रहे न, अगर हम रास्ता में ना पकड़े होइत। का करत है? कहाँ कुल गहना गुरिया तिजोरी पूरा खाली कइ देहे? ए चोराई के लइके भागत रहे न, अगर हम ना पकड़े होइत, लइके भाग गए तो हम ना चोराए हैं, ए चोराइन है। अच्छा, अपने मम्मी कसम खा। मम्मी कसम, वैसे मम्मी लाल चाही हो, खा लेते मर जाए। अरे, तोका साड़ी लियावे बिना कहे है, तो तई गए तिजोरी खाली करे लागे का? नहीं अम्मा, हम तोहार माँ गोड़ पकड़ लेम, लेकिन हम चोराए नाहीं रहे, चाबी हमें नहीं दे दे रहे, साड़ी निकाल के ए जाना, हम नहीं जाने। नहीं, ए झोला इनके हाथ में से तू लिहू है ना? इन्हीं बोला रहे हम पकड़ ले, सोचे उनके ऊपर इल्जाम लगाई दे, चाबियो पाए हैं, जरा था इन हमसे। अच्छा, चला तू सबे ना बताऊ, घर में क्या मरवा लाग बा, उ तो बताऊबई करे कि नाई? हाँ, अम्मा। हाँ, दूध का दूध, पानी का पानी हो जाए। चला, सही कहत हूँ, अम्मा। आवा घरे चला, आवा चला। चला घरे। चला।